जाओ, हमरे घर से निकल जाओ और दोबारा दिखाई ना दियो। अरे बप्पा। भाग, भाग, कुछ नहीं, अरे भाग। बप्पा। भाग, भाग, अते, भाग, भाग। साले पूरा मारे मादरचोद, पूरा नाक कटवा डारे है गाँव में यार। भाग, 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 तेहूँ भाग, तेहूँ भाग, तेहूँ भाग। दोबारा दिखाई ना दियो आज के बाद। भाग, भाग, भाग। ए बप्पा। लो, जा, जा, भाग, हम ना कहूँ, भाग, भाग, जाओ। अरे बप्पा, गलती हुई है। जाओ, ले। बप्पा। जा भाग, आए ना, भाग, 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 भाग। ए बप्पा। ले, लेके भाग, अरे भाग। ना, माफी मांगा, भाग। भाग। चल ले, भाग। देख, भाग, भाग। एका नहीं चाहिए। सामान लियो। का रख लियो अपने गाँड़ में। जा भाग, चल। हाँ, जाना चाहिए, जा भाग, हाँ, जा भाग, नहीं चाहिए। ले जा। चल, चल ले। की बाप के। चल। लाड़े पर है ऐसन बाप। तोरे वजह से ना बे भूखमरी होइगा। अब 12 घंटा होइगा, ऐसे चला जाए, मरा जाए। अरे, हमें का पता रहा यार। सोच समझ के माफी मांग लिया जा, तो ई दिन ना देखे पड़त। कहाँ जावा जी, भटका जइबे, बात का नहीं समझते। ना पढ़े आवागा, ना लिखे, का होई? खैर, उ छोड़, दुनिया बहुत बड़ा है, ठीक है? एक काम करा जाए, चला जाए, देखा जाए, कोनो गाँव में ना होई तो मजूरी वजूरी करा जाए, लेकिन घरे ना ही जावा जाए, समझे? बिल्कुल सही बात कहो। हमेशा के लिए याद के ले। सही कहो। ठीक है, दुनिया बहुत बड़ा है, कहूँ ना कहूँ कुछ ना कुछ मिल जाई, कोई के मजूरी करा जाई, नौकरी करा जाई, कौनो एक काम कर, एक गाँव आगे देखात है हुआँ, ठीक है, चल हुआँ चला जाई। चलो। ठीक है, हुआँ चला जाई। वही गाँव में कौनो नौकरी उकरी कुछ कोई थे, कौनो सेठ हो, आदमी मिले, उन्हें क्या काम वाम कर लिया जाई, ठीक है? सही कहा तू। हाँ, और घरे अब शकल नाहीं दिखावा जाई। बिल्कुल नाहीं। कहा उतने हिसाब से करे भाई, ठीक है, ताकि अपने दोनों जन के गुजारा हो जाए, ठीक है? अब ना गलती हुई, हाँ? चल, हाँ। ठीक है, चल, चला जाए वहीं। ल्यो। अरे बस करो यार भैया, तुहूँ पुरानी बात लेके बैठ जात हो यार, जब देखो जब रोवे लागत हो। बस करो, छोड़ो, पुराना दिन चला जाए यार, अच्छा दिन आई, चुप रहो। और भाभी तुहूँ चालू होइ गई यही मइहाँ, चुप रहो, सब ठीक होइ जाई, चुप रहो। ये कुल का करत है भैया? अरे तोरे समझ में ना आवा, हम बताई का करत है? बताओ। हमरे हिसाब से ई लागत है ना, ई गाँव में सबसे बड़ा और सबसे सेठ आदमी यह है, ठीक है? और यह से जानत हो, अब अपने सबके एक जुगाड़ पानी होइ जाई। पूछो का? का? देखो, अब एके जौन पिछवा जौन उ चमचा नाहीं लगा है, ओसे हमरे लोग चला जाई, पूछा जाई ना, ओके पूरा डाटा निकारे जाई कि आखिर काहे रोत रहा। देखो तो कितना पैसा कौड़ी, कपड़ा लत्ता कुल का बाटी से। हाँ, वो तो दिया रहा, देखेन है। और यहीं कौनो में जुगाड़ कइके, हमरे झोल कइके यहीं अपन सेटिंग कइ लिया जाई रहे के लिए, ठीक है? हाँ। हमें लागत है कुछ ना कुछ व्यवस्था अपने लोग के बन जाई, क्योंकि भगवान जौन करत है अच्छे करत है, ठीक है? अब लागत है अच्छा हुए अपने सबके साथे। लो, लो, पी ली तो। चलो देखा जाए, कौनो मिले तो पता करा जाए कि आखिर बात का है। हाँ, सही कहा। ओकरे बाद फिर, ए भैया। हाँ, बताओ। ये बताओ, यही गाँव में रहत हो? ना, ये गाँव में ना रहे थे, अगले वाले गाँव में रहे। अच्छा, अगले गाँव में। तो ये बताओ, ये जो काका वो जो तुम्हें ना पैसा कौड़ी कुल बांटत तो करत रहे, तो बड़ा खुश दिखात रहे, लेकिन 5 मिनट बाद फिर वो रोवे लागे, काहे? इसमें कोनो बात है का? उनके कहानी बहुत लंबा है। बताओ ये। उनके सार रहा एक ठो, हाँ। वो कार एक्सीडेंट में दोनों प्राणी मर गए। अच्छा, तो बड़ा दुखद बात है। तो वो मर गए तब? तो वही आत्मा परेशान रहा था। हाँ। और उनके दो ठो लड़के रहे, मने सरवा के, अच्छा, अच्छा। कुंभ मेला में गायब हो गए रहा। अच्छा, तो लड़कन का चिन्हत है काका? ना, वो कुल छोटे छोटे तत्ते रहे, तब्बे हराई गए रहा। पहचान ना पाई। हाँ, यानी कि ये लड़कवे जौन है, ये काका के मतलब फुफ्फा लागे, मतलब सरपुत के लड़का रहे तो यानी कि फुफ्फा लागे। हाँ, फुफ्फा। तो दो लड़के रहे, तो लड़कवन के तो कोनो निशानी उशानी कुछ रहा हुई, अगर जवान हो गए तो हाँ, निशानी रहा, बतावत रहे कि एक लड़कवा के हथवा में काला लिखा रहा और एक के गोरा लिखा रहा। अच्छा, गोरा और काला लिखा रहा। काला गोरा। तो मतलब वो देख ले तो हो सकता है चीन्ह जाए। अब निशानियाँ देखे तो चीन्ह जाए। हाँ, बस बाकी बचपन तो याद ना होई। अब चेहरा वहरा तो बड़ा हो गया तो चेहरा याद रहे, चेहरा बदल जाए। अलग रहा है। अच्छा ठीक है भैया, बस यहाँ इतना पूछे के रहा। बाकी हम कहा कि देखिए क्या है, आप शरीफ दिखा रहे हो, तुम वही पूछ लिए। बाकी कुछ कोनो चीज पूछे लागे तो जमाना इतना झाटू है, हैं? फायदा उठा लेते हैं। अब देखो कितना खुशी की बात ये है कि ये सार के लौंडन खरती इतना परेशान है, दान पुण्य करत हो, हमरे सबके बाप भोसड़ी वाला घर से भगाई दीस यार। लात मार के भगाई नहीं। अरे बाप ने पाप है साला यार। अरे का बताई यार, बताओ भाई, पढ़े लिखे के उम्र रहा, कहा के बप्पा ना भगाओ, थोड़ा खेले खाए दो, करे दो, लेकिन साला नहीं मानिस यार। भगाए दी सब, हमरे यार वार घूमी थे ऐसे। तब अब कहाँ जात हैं? भैया, जावा जरा ऐसे देखा जाए, कहूँ होइ सकत है नौकरी उकरी या कुछ मिल जाए, काम धाम, इनहीं खिया कइ लिया जाए, हो सकत है कुछ दुखे बांट दिया जाए कि ना हो। बिल्कुल। ठीक है, जाओ देखो। हाँ, अच्छा भैया, तब जाओ, ठीक है, बहुत आपके धन्यवाद, ठीक है, फिर मिला जाए, बताओ तब। हाँ। बल्ले बल्ले, बल्ले, मजा आइगा। अब चला जाए। हाँ, चलो। तू गोरा, हम काला। अरे, लेकिन दिक्कत ई है, करा का जाए? एक बात सुन यार। हाँ। एक हमरे प्लान करा जी, ठीक है? पहले एक काम करो, तुम गोरा बनो, हम काला। अब बनावा जाए निशान। हाँ। ठीक है, और लेकिन एंट्री कैसे मारा जी यार? एंट्री? एक काम करो, चलो पहले कहूँ बैठा जाए, सिगरेट पिया जाए, ओकरे बाद आगे विचार बनाओ जी, हाँ? सोचा जात हूँ। चलो, चलो। यार। मजा आएगा। प्लान तो बनाए लिया गया है, ठीक है। अभी नहीं समझ में आवत कि अगर घर में डायरेक्ट अगर घुसा जाई तो कैसे घुसा जाई, उनके परिवार के बारे में भी कुछ पता करे के पड़ी ना यार, कि कै लड़के हैं, कै बच्चे हैं, कि उन्हीं दुई प्राणी हैं, कि और कोई खानदान में उनके है, किसका है। डायरेक्ट ऐसे घुस गवा गए, कहूँ पकड़ गवा गए तो पेलाई तो बहुत बुरा हुई। लेकिन एक काम करो। वो जौन लड़कवा बतावर रहा, उनके गौंवा के, उनके दोनों मिला के हथवा में लिखा है काला और गोरा। तो एका तो हमें सबसे पहले हमरे दुई जन का लिखे के पड़ी। तो एक काम करना, यहाँ पेन रखे हन। पेन है? बड़ा हरामी हो पेन बेटा। कहाँ पाए? अरे बप्पा के चोराई लिहन ना बे, का करिए, सोचन सिगरेट भरे खोई जी। एक काम करना, लाओ इसी पहले लात मार के निकारी नहीं। लिखो, गोरा लिखो हमारे। बस, बस, गजब का है। अब लाओ तोहरे पे लिख दी। यस करो। बस, बस, बहुत मजा आए। लाओ, पेना रख लिया। पेना रख लेते, मिलावा जाए। जचत है। गजब। बस, अब जम अब एक काम करो ना, अब का करा जाए, एक ऐसे ढक लियो, ठीक है? और ओकरे बाद चलो पहले देखा जाए, कोनो और को लौंडे मिल जाते कुछ ना, तब फिर मजा आवत, उनसे पूरा डिटेल निकाल लिया जाए ना। घर ओकरे बाद फिर तब घुसा जात, उनके घर में एंट्री मारा जात, नहीं तो कैसे जाबो, कैसे कौन चीज पता चली, ठीक है? सही कहो, अब घरा का डिटेल निकाल लिया जाए। तो देख, किसका है? कोनो लड़का आवत है, वही से ना पूछा जाए, ठीक है? पक्का, हाँ, चल, वही से पूछा जाए तो। चलो, पूछ। चलो तो। चलो, देखा जाए कहूँ। का रे भोसड़ेलो, देखा ना अरे भैया, अरे गुस्साओ ना यार, मत गरमाओ ना यार, काहे इतना गरमाए? बात बात पर तुम झटियात हो यार। बिचौला लड़का लड़ गई हो, अरे, अजनबी आदमी मिले तो उनसे प्यार मोहब्बत से बात करा जाता, तुम तो झटियाए जाते हो यार। अरे सुनो यार, तुमसे काम है, गुस्सा ना यार, माफी मांग लो यार, लौंडा से माफी, अरे मांग लो यार। कर दे भैया। चलो ठीक। छोटी छोटी बात भरे लौंडा यार, अकेले दोनों जन का। अरे तो गांड मरी हो का, झांट भरे लौंडा, इससे काहे बोलत हो यार? हैं? भैया, एक बात पूछे के रहा तुमसे। का? ये जो यही गाँव में रहत हो? हाँ। वो जो काका, वो सुबहिया, मतलब, वो बांटत रहे जैकेटिया उकेटिया, पैसा कौड़ी, मतलब, दान पुण्य बहुत करत है। बहुत। हाँ। तो उनके बारे में कुछ जानत हो आप? वो तो हमारे पप्पा हुए। तुम्हारे पप्पा हुए? हाँ। अच्छा। पूछो, पूछो और पूछो। तो अकेले हो? कै भाई हो? हम अकेले हैं। और कोई ना है घर में का? अम्मा हिन। और? बहिन एक ठो। और कोई? और क्यों ना है? और कोई है ये ना है? एक ठो चाचा है। अच्छा, चाचा है। अच्छा, ये बताओ, सबके स्वभाव बताओ। जैसे बप्पा का तोहरे देखे न तो बड़ा दयालु आदमी दिखाते। अम्मा तोरे ठीक ठाक, नहीं, फोटो भी ना दिखाओ, जब कहबे तब दिखाई दियो। अम्मा तोरे ठीक ठाक ही, लड़ाकू तो ना ही होता? ना, अम्मा तो ना ही। और तोरे बहिन ही, उन्हों? उन्हों ना ही। तो ये बताओ, काका तोरे कैसे हैं? काका हमार बहुत हरामी है, उल्टे गड़िया में कह के गोली मारत है। बाप रे, बड़ा खतरनाक है यार। हाँ। अच्छा ठीक है, कौनो बात ना है। हाँ। अब तू जा सकत हो ना भैया? ठीक। बहुत तार धन्यवाद, ठीक है? ठीक, ठीक। हाँ, जाओ। यार, बड़ा खतरनाक लौंडा है, अब बताओ तो। खतरनाक के छोड़ो। अब जानो तो हमरे लोग का का करे के है? पूरा डाटा इनके मिल गवा। मिल तो अब गया। हमरे लोग का एंट्री कैसे करे के? ठीक है। अरे यार, एक बात तो यार भुलाए गवा गया यार। कहो। लौंडा से फोटो नहीं मांगा के, देखा जात यार। चलो, समझ जावा जाई। दुई चलो, ठीक है, देखा जाए, एक काम करो। अम्मा, हाँ। पहले चला जाए ना, तो कहूँ ना, तुम्हें एक काम करे के। हाँ। पहला नंबर ही, ठीक है? हाँ, सही है। वही पर अटैक करे के, ठीक है? ओकरे बाद ही काका के तो हरामी हइये, हमरे लोग का पकड़ के ले जइहैं। हाँ। और जैसे पकड़ के ले जइहैं वहाँ काका के सामने, मतलब फुफ्फा बनइहैं ना हम लोग के। तो जब वहाँ लेके जइहैं, पहुँचा जाई, जैसे लोग प्लान बनइहैं मारे, जैसे हम लोग हाथ जोड़ के माफी मांगा जाई। माफी कौन मेर मांगा जाई? ऐसे हाथ खोला जाई, हाँ, हमरे लोग का पूरा कि नाम देखाए, दिख जाई, देखाए। बस वहीं से ना कहानी स्टार्ट, ठीक है? तो प्लान यहाँ रखो, ठीक है? देखते अपने ही समझ जाइए कि ना? समझ जाइए यार, ठीक है? परेशान ऐसे रखो, कुछ मिस ना कियो, ठीक है? कुछ ना, चलो, देखा जाए आगे किसका पॉइंट बाय पॉइंट। चलो। देखो दीदी, आई हुए घूमे, चलो हाली से चलो, संझा होत है। एक तो इतने दिन के बाद आए हैं, जल्दी चलो, जल्दी चलो कहिए हो, देखे ना आए तो। तब जानत हो चाचा गरमाए जाते, घूमे में ना देते। नाहीं बोली है, घूम लेवे दियो। तब तू ना जाबो? तो तू जात होगा? तो हम जाई, तो ना जाए को तो जाओ। हाँ, तो जाओ, हम अकेले आ जावे। इतना डरात हो चाचा से जैसे, बाप रे, जान ले लीहैं। कुछ समझ में ना आया तो कैसे एंट्री मारा जाए, कैसे वहाँ काका के घुसा जाए, दिमाग काम नाहीं करत है साला। बहुत खोपड़ी यार हमार घूमा है यार, कुछ समझ में ना आया होते का करी कैसे, तो बताई तो बहुत परेशान हो गए। कौनो दिमाग लगाओ। का प्लान काम नाहीं करी यार, फेल हो जाओ जी, और कुछ नहीं समझ में ना आया होते यार। हाँ साला दिमाग नाहीं काम करत है यार। का भाई? होई गए काम। देख, वाह, हुआँ जौन खड़ी हुई लौंडा फोटो नहीं दिखाई रहा? हाँ, हाँ। वो काका के लड़की हुई। हाँ। और एक काम करो, तू ओका जाए के छेड़ो। छेड़ी बा, पेला जाई। अरे यार, यहाँ छेड़े के बाद हमरे हीरो बना जाई, विलन नहीं बना जाई। यहाँ कहानी उल्टा है। अच्छा। तो छेड़बो, पकड़ के ले जइहें, वहाँ लेके जइहें, वहीं अपने लोग के सीन चालू हुई, वहीं दिखावा जाई, वहीं से एंट्री घर में आओ। जब वहाँ एंट्री एक बार होई गए, तब फिर आगे जौन भी इच्छा कही कह सकत हो। लास्ट में का करे जी, पूरा लपेट के निकल लिया जी, ठीक है? अब तुम जाओ, हम हने देखी थे, जौन कुछ भी रही बतइबे तुम्हें, ठीक है? तू जाओ। ठीक, ठीक। अरे यार, 2 मिनट रुक नाहीं सकत रहा, गदहवा छोड़ के भाग गए साला। अब्बे। ओहो, सर से लेके पाँव तक, शहर से लेके गाँव तक, ऐसन कड़क माल नाहीं देखेन। ई का कहत हो भैया? ना, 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 भैया ना, सैया बोलो। अरे बाप रे। सैया। अब्बे यही रुक, चाचा के बुलावत है, ऐसन गाड़ी में गोली मरी ना तोरे जिंदगी भर याद रखबो। रुक साले, यही रुक, अब्बे चाचा के बुलावत है हम, रुक। अरे बंद करो यार भैया, जब देखो जब रंडी रोना लगाए रहत हो। भगवान चाहिए तो एक दिन बिल्कुल आ ही जाइए। अभी बताओ। चाचा, चाचा, एक ठो ना हमका ना लौंडा मिला रहा, बहुत बदतमीज रहा। का वो ना हमका ना छेड़त रहा, हमका कड़क माल कहत रहा। तब? तू हमका छेड़त रहा। तेरे कलीवा कहाँ रहीस रे? हम अगिया चला आए ना। ससुराऊ नहीं के अगिया चला जाइए, संजय। छोड़ के भाग रहा। जा, जा, जा। अरे जाइत है हम। जा सारे, नहीं तो अबे संजय जी, जल्दी जा, जा। बस, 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 बस। ले डंडिया ले जा। बताओ, चलो। जा रे, जा, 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 जा। हाँ, जा, जा, जा। चल, चल, चल। कौन सारे कितना जरूरत भवा है तेरे को? चाचा, पहले चल लियो। हाँ, चल, चल। चल लियो ना तो संजय हो जाए। तेरे इश्क का आइ गयो? आइ गयन। समझ में आवा कुछ प्लान? समझ में आवा, लेकिन भैया आया ना वैसा। अरे यार, वो गाँव के लौंडिया हो, तुम ऐसे ना समझो, जरूर लेके आई, ठीक है? और एक बात याद रखो, हमें पता है, पूरा गारंटी है, ठीक है? हम लोग के यहीं से ड्रामा शुरू। अच्छा। वो अपने चाचा का जौन कहिस, वो जरूर लेके आई, क्योंकि कोई चाचा बहुत कमीना है। हाँ, वो तो हमें लोग का विश्वास हो आई, ठीक है? अब यहीं से अपने लोग का रिएक्शन देख शुरू करे के। एक पल के लिए भी ऐसा ना लगे कि हम लोग गोरा और काला ना होई, ठीक है? तो इसीलिए तहार नाम जय है, हमार ओम रहा का आज के बाद रिवाइंड नहीं करे के। अब हम गोरा, तू काला। हम काला, ठीक है? ठीक है। ये इतना याद रखो, ठीक है? चाहे जितना मुसीबत है, कुछ भी रहे, नाम नहीं भूले के, ठीक है? चलो ठीक है, आवे दियो। आवे तो बैठा रहो, हमें उम्मीद है कि अब्बे होते हुई हैं, ठीक है? चाचा। कैसे छेड़ी रे हमरे भतीजी के, आ? अरे चाचा, तोहरे बुढ़ई में साझी बप्पा के पास लेके चलो, समझ लिए। ले चल चटुआ, ले चल, साजन का ले चल, चल। ढेर चर्बी चढ़ा है साले। तोहरे चक्कर में देखत हो, बप्पो पियलिन, और यार जेकर नेटा नहीं काछे का होत है, वो आउ जार पियली सी। चुप रह बे, कुछ पावे ले, अब कुछ खोए घरो पियला बात का समझा कर। अरे तुम ना समझ पाए, अंदर का बात है, चल। भैया के लगे, चल। ए, खड़ा हो रे, खड़ा हो, खड़ा हो, दोनों मिला खड़ा हो, खड़ा हो, जल्दी खड़ा हो, जल्दी खड़ा हो। कौन छेड़िस रहा रे? पहले ई छेड़िस रहा कि ई छेड़िस रहा? कौन छेड़िस रहा? नाहीं बप्पा, ई छेड़िस रहा। तई छेड़िस रहा रे? हम नाहीं, इनके प्लान ना पूरा, इनके प्लान ना। हम नाहीं प्लान छेड़े रहा? प्लान का हो रे? हाँ? प्लान बनाए के लौंडिया छेड़ा। तो एक काम करो ना, हाँ। इन्हें दोनों जन का ना निहुराए के गांड़ी पे यहाँ गोली मारो इनके। चल, चल, निहुराओ चल, इन्हें। चल, चल, चल। देखा, निहुराओ सही से। तो बात आपसे कहे के रहा, आपका बड़ा नाम सुनेन है, तो हमरो सबके ऊपर एक दया कइ दिया जाए। पहले हमरे लोग के आखिरी ख्वाहिश पूछ लिया जाए, हम लोग का का करे के, का इच्छा है, ओकरे बाद गोली मरते तो ठीक रहा, फिर हम लोग का कौनो एतराज नहीं रहत। हाँ? सही कहा तो। ठीक है ना? अच्छा बताओ रे सारे, बताओ, तोर का आखिरी ख्वाहिश है, हैं? इमोशनल करत हो हम्मे? अच्छा बताओ। बस आपसे एक भीख मांगा जाता है छोटा सा, वोका पूरा कइ दिया जाए बस। बड़ा हरामी हो बेटा। का बे बप्पा, हथवा कोढ़ियान है का? अरे चुप रे। काला गोरा, अरे ई तो हमार भतीजवा मिल गए, जो कुंभ के मेलो में हेरान रहे। अरे भगवान, सुनत ही, ला गौवा वहाँ मिठाई उठाई बटाओ, हमार भतीजवा मिल गए, हमार भतीजवा मिल गए, मिल गए। चले खड़ी हो। अरे भैया, तहार फुफ्फा हो, आओ, ऐसे बैठो, आओ, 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 आओ। आओ भैया, बैठो, बैठो, बैठो। अरे फूफा, तू कहाँ मर गया था? मिले ना। बैठो, बैठो, बैठो। ऐसे बैठो, ऐसे बैठो भैया, ऐसे बैठो। सुनत ही हो, जाओ कुछ पानी वानी लेके आइबो। अरे भैया, वो हादसा नाई भूलत हो, जब तोरे अत्ते अत्ते रहे, हेराई आई हो गयो रहा। दादा, लेकिन ई हउए के बप्पा? अरे तोरे मामा के लड़का हुए। हैं? हाँ। अभी जानत ही, जब से कुंभ मेला लाग रहा, तब से हेराए गए। आज इतने दिन के बाद भैया लोग मिले हैं। बप्पा, सकलिया नाई मिलत है मम्मा से। सकलिया नाई मिलत है? मिलत तो है रे। बा, कहाँ ई काला, कहाँ उ गोरा? हाँ, तो ओकर काला ना हो, एकर गोरा ना हो बिटिया। हैं? हाँ। ओ, बात करो, बात करो। का बात कर? या गोरा लिखा है। फुफ्फा, कौनो ऐसन मंदिर मस्जिद नाई बचा कि जहाँ ना ढूंढन हुए, जहाँ ना तलाश किए हे भैया, वही के चक्कर में यहाँ तो हमहू एक्को मंदिर और मस्जिद नाई बचा, जहाँ जहाँ ना गए हुए, माथा ना पटकेन हुए, तोरे लोग खरती का बताई दिए भैया। बस, बस कर फुफ्फा, जहाँ पहले रंडी खाना काम करे रहे, वहूँ गए ढूंढे लो, जहाँ बुआ कोठा पर रही, वहूँ ढूंढे, लेकिन नाई मिले फुफ्फा। कहाँ कहाँ नहीं खोजे के दवा खाना, कार खाना। चुप हो जाओ भैया, चुप हो जाओ। बस अब चुप हो गया, बस बहुत रोवा गया। अब आज के बाद रोवा नहीं जी फुफ्फा, सिर्फ रवावा जी, चाहे देर रोवावा जाई, का मतलब? ए, हमरे कहे के मतलब है कि अब जौन नात बात है, जौन हमरे से लोग का कहा रहे, तोरे आगे पीछे कोई ना है, कोई ना है। अब सीना ठोक के कह सकी थे कि हमार बुआ फुफ्फा भाई जिंदा है। हाँ ठीक है? भैया, हाँ। शान से अब कह सकी थे, अब वही सब है रोइए, ठीक है? ठीक अभी है। जान लो, आज के बाद हम एक मिनट, एक पल ऐसा कौनो घड़ी नहीं रही कि तोहरे साथे ना रहब। जौन तहार सुख दुख रही, सम्मा काम में अइबे, हर पल तोहरे साथे रहबे। अब हमरे लोग तहार सेवा करबे कि आज हमरे लोग ठान के होश चला गए कि जब तक तहार सेवा सत्कार कइके एकदम साफ सफाई ना कइ दिया जी, जब तक हम लोग चैन से नहीं रहा जी, कि ना? हाँ, सुनत हो रे? हाँ। इनके कुल के ख्याल बहुत बढ़िया से रखियो। ठीक है भैया। सुनत ही रे? ठीक है। हाँ, कौनो कुछ हम सुनी ना, भैया के यहाँ खाना पीना, रहाय वहाय में कोनो दिक्कत ना दियो। ठीक है भैया, ठीक। चलो फुफ्फा, घरे चलो, घर वर दिखाओ। चलो, चलो भैया, आओ। हाँ। भूखो बहुत लागे। हाँ, चलो। चलो भैया, चलो मारे भैया। तेज तो नहीं मारे ना तो का? चलो, खाना वाना इन्हें सबका खवाई दियो और बढ़िया से बिछाई दियो, लेटे आराम से सोवे ना, सुने हो? लेकिन भैया। का भैया? बहरूपिया ना हुए सारे। सही कहो चाचा, ये तो समझावन चाहते हैं। चुप रे, चन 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 करे रहती, समझ में नहीं पावती। हमरे करेजा टुकड़ा इतना साल बाद मिले तो का बहरूपिया देखा? चलो, चलो घरा लुटवाई दियो, चलो। देखो फुफ्फा, फुफ्फा तो हमरे सबके ऊपर भरोसा ना है ना? भरोसा है भैया, तब्बे तो ले चली थी तुमका घरे। चलो तब। चलो फुफ्फा। चलो। सगा भतीजा हुई, भरोसा ना है, देख लो अगर यकीन ना हुई तो। हाँ भैया, देखें तुमका ले चली। चलो भैया, खाओ आओ हाली हाल सब। हे भगवान, तोहार लीला अपरंपार है, जो हमरे काला गोरा के यहाँ भेज दियो है। चली घरा देखी, घाम निकरि आवा है, कुल चाय वाय बनाइन कि परा अबहीं सोते हैं, हमरे काला गोरा कहिया चाय वाय दिहिन कि वैसे परा सोवत हैं। चली देखी तो पहले हम। अरे बाप रे। अरे बाप रे बाप, अरे दादा, सब लुटाए गए, सब ले गए भैया। का भय रे? हाँ? काहे रोवत है? कहे ना रखो उन्ने कुल का। लूट के चला गए। ससुर बतावत ही, समझे में ना आते तो समझा के देबे। ते बता रे, का भय रे? रोवत है। यही सब पूछो, का भय रे? सब ले गए, ले गए, सब ले गए। अरे काव लेके गए, के लेके गवा? हमार चड्डिया ले गए फटाक से खूब सारी। ओए वाला तो जोनो में दुई ठो छेद रहा। हाँ। अरे बाप, के लइके गवा रे, बताइए। तोरे काला गोरा। क्या बता? अरे काला गोरा जौन लायो रहा, हाँ। वो सब ले गए, अम्मो के ले गए, भौजी जी लेके चला गए। हाँ? अरे भैया, भैया। अरे जूता